भौजी, कहाँ तू गरमान भागी है? अरे हमार छोटकी बहनिया ना मिले त ई पानी पिए कहे से पानी लेके आओ, गए पानी। अरे वो पानी ना पियत यहाँ, दादा के साथे ना मजा मारत यहाँ। या जीजा, इतना धूप लागत, अपन शहर ठीक रहा नहीं। जीजा, जीजा जिन करा, सीधे चला घरे। बहुत धूप लागत बा। अरे का इतना बोलत यह सड़ुआइनिया के हमरे? सड़ुआइनिया के हमरे ना, देख गाड़ू कमाए के धरे होता ना, तो आज चार चक्का से जाइत, ये सड़की पे घामे घामे ना चले के होता है। अरे गाँव में चलती है। गाँव में चलती है, मार बड़ा गाँव तो तहार गाँव, और चल सीधे चुपचाप। अरे दीदी, घाम लागत बा। अरे घाम का, आवा हम ओढ़ाई दी। आवा, आवा ना ओढ़ाई दी। तू ही तो हमारी तनी नीक सड़ुआइन। हाँ, हाँ, काहे ने ना देखे गाड़ू भाई जवन झापड़ा लगाई नहीं नाची आवा। सड़ुआइन, सड़ुआइन करे, हम मेहरारू के नाई घाम लागत, सड़ुआइन ढेर मोहाता। आई तू तो ओढ़े हा, कहाँ तोहरे धूप लागत है? हाँ, और तू माई, चल, चल, हरा, तैयार हो, चल, चल, उनके लगे ना जाए खा। करे, तै हुआँ रहे त हुआँ चरचरात रहे है, अब ये गाँव आई त गाँव में हरदम हमरे सड़ुआइनी के डांटत रहत ही। अरे त रद्दी गाड़ू ना, हथवा तोड़ के मुड़वा धइ देबे, डेढ़ सड़ुआइन, सड़ुआइन करबा त। बड़ा ओढ़ाए चला है, चला आगे, आगे सीधे। का दीदी, हमें से जीजा डांटत रहत है, वो अपन जीजा के ऊपर हम मऊ डांटत रहत है। गजब बेइज्जती। अच्छा, आवा, आवा, आवा। चल, तैयार रह, पीछे लो, चल। नदी के गाड़ू, इतने हाथ पकड़े वाला होता ना, तो चार चक्का आए, हेलीकॉप्टर मंगाए ले होता। गजब बेइज्जती। देखा तो मेहरारू बिदे का का कई नावत है, बस खाली सड़ुआइन निक लागे, और सड़ुआइन जीजा निक लागी है, नहीं लेके रहा होता, का हमसे बियाह कैली है, मरत रहा है। अरे तो चला हो सड़ुआइन, इनका आवे तो धूप लागत। चला, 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 चला। रबियुआ के पठे भैंस बान्हे। अच्छा। पता न का का बाबत देखाई ना परा। एक दिमाग हरदम खेले में रहत, ओकरी बाद कौनो काम सुझात ना। जवन काम कहि दा ना, एक तो काम करे ना, दहिने बाएं बगलियाई जे बस। या सराऊ बैठा है। अच्छा। आज देखा भाई, जब तो उल्टा सीधा बताए हमें। देखा बाबू, आज हमें कुछ बोला जिन ना, आज हमारा दिमाग खराब हो, उल्टा सीधा होए, बताए देत ही। का सारे, कहाँ से घूम के आए जौन तकर माते हमका? घूम के ना घंटा आए ही, बतावत हा। घूमो ना करी तोहरे मारा, हरदम चौबीसों घंटा काम बतावत रहत है। करे, अब ते इतना कभो बोलत ना रे, आज कैसे बोलत है ते? अब बोला भैया, अब हमरो उमर समय होइ गए बाटे। कितना उमर भे रे? बढ़त ना है, एके मतलब तू मौके के फायदा उठौबे, हमरो बियाह शादी करे ना त हम लोग भाग जाब कहूँ से। सारे ज्यादा लबर लबर करबे ना, धइया घुटकवा दबाए दे, निपुर जा पड़ जाबे। जा भैंस गोरू बांध जल्दी छाड़। भैंस ना घंटा बांध, अपन ही बांध। अरे तू कम ना कोलू ले सारे। जा। तू जल्दी जल्दी, तू लागत खाए नहीं। दिमाग खराब। खियाई दिया ना। भैया नमस्ते। भौजी नमस्ते। हाँ, खुश रहा भैया, खुश रहा। का रे रबियुआ? ठीक बा भैया। भैया है ही के या? अरे रबियुआ, पता नहीं ना। का भा? अरे हमार सढ़ुआइन, सढ़ुआइन। ओ, और सढ़ुआइन। अब इनको क्या हो गया जीजू? अरे उनके दौड़ा आवत है रे बिट्टी, ते जनबे ना। अरे बस पागल, दौड़ा ना है। हाँ। जब सीधे पावर हाउस में हाथ डाली है। आ तब आई जनता ना है, हमर बहन के अगर उल्टा सीधा बोला ता। का हम उल्टा सीधा बोला ता? हाँ, और जा जीजा जीजा करा। नहीं दीदी, अब जीजू के लगे ना जाब हम। हाँ, चला दो चार दिन में ना ले जाके हमरे बहनी को हमरे नैहरे पहुँचाई देता, ये तोरे भाई के नहीं तो ठीक नहीं लागता। अरे ले चल पहले का इलाज करवावा। इलाज का, मराई दे जे मरे ओके, ठीक बाटे। भाई ना आवत है परदेस से, भूखी पियासी है, आ देखा मरत हन कि जियत हन। रबियुआ, ए रबियुआ। हाँ भैया। ए, का बताई करे? अरे भैया का बताई, बहुत तगड़ा पावर हाउस लीन हा तू। Power house? हाँ, अरे यार, छूते मान करंट मार दिस। करंट मार दिस, पूरा खून ही चूस ली। अरे पूरा सिस्टम मा ब्लॉक हो गया। नदी के गाड़ू की रहू नहीं त। चला भाई घर में ना तहार कुल ब्लॉक अनलॉक करत है, ये भाई ना बौरा ना जवन देवर है, देवरी की नाई ना रही है, छिनरपन फाने रहत हैं, जहाँ रहत हैं, कर झौसऊ। गजब बेइज्जती। देखे लायक ना ताके लायक, हमरे बहिनी का एहन लाइन मारे। ऐसे बच के रहे बेटी ता। ठीक है दीदी। नहीं तो ठीक नाई देखाता, नदी के गाड़ा। लागत है कलुटो बहुत ज्यादा ही। पता नहीं कहाँ से हमार देवर बन के आई गए। चला, अब मुँह का ताकत है बैठे बैठे। चल तो, भीतर चल। हाँ, ले चल के बंद कर। चला, दो चार दिन बात करती है, कच्चा धक चापा ना सड़ुआनियों को तुहू के, बहुत छटक के भागत है ना, रुका बताई। भूखे पियासे मनई जू भी आई इनकर घर अब आई। अच्छा। Thank God जीजू, हम लोग घर पे पहुँच गए। आ क्यों बा नाई का घर दुआरवा कहाँ गए? का भा सड़ुआइन? जा दीदी। का तू सड़ुआइन, सड़ुआइन चाहिए रात का? का भौजी, रिच के जाओ, इनके लगे चला आई थे, तू तो और नहीं, तोहरा आरती करी नदी के गाड़ू और घर दुआर साफ ना कर पावता है। अरे का? हाँ भैया। ज्यादा परेशान ना कर, हमें ले चल ठंडवावे दे, तब आपन भैया सब गरमान। अरे ले जा तू इनका ठंडवा, हम सड़ुआइन ठंडवाई। अरे तब हाँ जनता ना है कि रहू हो बजुल। देख ले भैया, भौजी के देख ले मारत यहाँ। हाँ, मारत यहाँ हमरे छोटके भैया का। अरे भूख लाग बाटे, कह दे चल बनवा खियावे पहले। रबियुआ, हाँ? चल कुछ बनाए हो तो दे। जीजी कुछ ठंडा उंडा मंगाओ, बहुत गर्मी लगी, बहुत। अरे हियाँ बाजार बड़ी दूर बाटे, हियाँ मिले ना। ई कलुटवा कुछ ज्यादा बोलत बा दीदी। का तू हमर बहिनी पीछे पड़ा है? अरे पड़त थोड़ी है, बतावत है बाजार 4 किलोमीटर दूरी बा। 4 किलोमीटर दूरी बाटे। तो जा लेके आवा ना गाड़ी से। अरे तो जब गाड़ी चलाए पावत होई तब ना जाई। रवि, रवि, सुन। हाँ भैया। अरे देख, सढ़ुआइन यही और पहली बार आए हैं। हाँ, बतिया सही कहा था। दौड़ साइकिल चलाओ तो लेके आओ। अरे ठीक बाटे, अब जात ही। अरे बाप रे बाप। का भैया, कब आए ताई? आई दादा, पालागी। नीचे रहा, नीचे रहा। नमस्ते हो जीजू, नमस्ते। नतोहिया, ई के यार, ये पगली बतौबे। अरे बुढ़ऊ, हमार छोट बहिन है, देखात नाहीं है का? बुढ़ाई दे ढकना लगा है, तो ना सूझता। गजब बेइज्जती है। जीजू, ये कौन है? अरे सढ़ुआइन, ये हमारे दादा हैं। अच्छा। और तनी सुना। हाँ। इनसे बचाए के रहे, पुराने जमाने के बड़ा उखमाजी हैं। अरे दादा रे दादा। देखत ना हऊ, उपद्रवी देखात है, बुढ़ाई दाए। भैया रे, घरे में चल, तोहन पानी ओनी पी, चल, चल घरा में। अरे दीदी। दादा। हाँ। चलन ठीक है, पियावत है इनको। हाँ, लिया, चलिए। तू बहरवा रहा ना, अरे तो बहरवा जरूरी है। अच्छा चल, दादा है ना, बोला ना। देखत है नाती लइके आए बा, जवन ठसुआ माल लइके आए बा, का बताई। अच्छा। मन त इहे कहत ना कि हमहीं जाई घर में पानी पियाई देई। अरे बपई रे, भैया ताई भैंस ओई देखे, हम जात है खुदे पानी पियावे। दीदी, वो बुढ़वा कितना छिनरा बा। हाँ, तो इन्हीं दादा परदादा आइन ना। गजब बेइज्जती है। अरे भाई, का भा? कुछ कह देहिन का? कुछ कह देहन। दादा तो बहुत छिनरान जीजू हो। बैठा, बैठा, सढ़ुआइन, बैठा। बैठे थे। आ, सढ़ुआइनिया बैठा, अपने कपड़ा बैठा ले, निमरू। आवा, तू हम बैठा, आवा। तू बैठ, बैठ, अरे, हाँ। अच्छा, एक काम करा, हाँ। हम पानी उनी लेके आवत ही। हाँ, जा ठंडा ठंडा लेके आवता। बस देखी, रवि वो लेके आवत हुई। अच्छा। बचाए के रहू, हमार एक देवर बाटे, उहू के नीयत तोहरे ऊपर बिगड़ी बाटे, और ई बुढ़वा देखत रहू, कहाँ के सढ़ुआइन, सढ़ुआइन, बहुत समझ बूझ के रहू, ठीक बाटे? ठीक बे दीदी। हाँ। और कौन बुलावा लावा हर घर पे जाए जिन, पहले बताई देत है, घर में से निकले के ना बाटे। ठीक बे दीदी। हाँ, और ठंडा ठंडा लेके आवत हन, खाए पी के ही बैठी रहे। ठीक बा। हाँ। दीदी रे, जीजू कब से कहन पानी लावा, अभी तक पनिये ना लेके, जे जात बा अभी तक अउतो नहीं ना। अच्छा। लेके आवत हुई गा है ना, ओनहु तो थकाई है। बाप रे बाप। नमस्ते। नमस्ते। अरे बपई रे, यही तो हम चाहत रहे। अब हाँ। तू कहाँ? अले पगली, हमार अंडवा पीऊ। गजब बेइज्जती है। अंडा है, ठंडा है। हाँ, वो है, हमसे ना आवत, अंडवा पीते नहीं। ये बुढ़ऊ दादा कुछ ज्यादा ही बोलत है तू। हाँ, ले, हाँ। बुढ़ाई दे सठियाई हाँ, बिस्कुट ले है, बिस्कुट। हाँ, बिस्कुट। हाँ, खा। हाँ, तो तू जा, हमने खाए पी लेबे, तो अरे पगली, तै काहे हमेशा चरचरात रहत है? तो के बोले, जो था कहीं से। अरे जा, तै काहे हमेशा तै गरमान रहत है? अच्छा, बुढ़ऊ, जा, जा। अरे बपई रे, तै हथवा लगावत है ससुर, एकदम 440 वोल्टेज हमरे अंदर में करंट दौड़त बा। हाँ, हाँ, झटके से तो झुमाए देबे हम। काहे ओका झुमाए देबे पगली? बुढ़ऊ जा, नहीं तो भाई ना, तो चश्मा सश्मा उतार के धर देबे नीचे। अरे बपई रे, हाँ, बड़ा जीत है भाई दुल्हनिया, एका भेज दे तनिक, हम कुछ देखा उखा दी। का देखाइबा तू? अरे पागल, अपन दलानी होला। ना, हम दिखाए ले, जोन दलान हो, सारा दिखाए को। तू सीधे से बूढ़ पुरनिया है, जाए कोई अपन मड़ई में रहा। हाँ, तो मड़ई में रहा। मड़ई में रहा, लेकिन अब चला है, तोहन का हमका माया कमा रहा है, हम कहे चल तोहन का अंडा उंडा पिया दे। नहीं, तू रात दीदी, तू बहुत बिगड़त हो, लेकिन दादा बहुत अच्छा दिखात है। भाई, जवन झापड़ मारा ना, तो हम सही हो जाए, तो हर दादा सही हो जाएंगे। बहुत अच्छा देखात है दादा, कौन ओर से अच्छा देखात है रे? बहुत ठंडा लेके आए ना, बिस्कुट लेके आए हैं। ठंडा ठंडा जाओ। और तोहर जीभ मर रहा था ना, जात है लेके, हम ही पानी लेके आवत है तुम्हें, ठीक हो? बैठी रही चुपचाप। अच्छा। यह तो सोचत रहे तू जा हियां से। अरे बपई रे, कहाँ वा निचवा? खाए ना का पगली, ले खा। दीदी खाए ना रही छे। अरे तै खा, पागल है, ओकरे कहे जी ना कर, हमेशा देख के जरता ही रहा था। हाँ, ठीक बा। हाँ, तू खा। खा, खा। पगली एस खाई जाते, एक एक खा ना। अरे हम खा अरे ले। खा अरे पागल। दादू। खा। खाते हैं। खाओ ठंडवा। ठंडवा लेत ही पागल, चलबे हमरे मड़ैया कहती है ना, तो का और कुछ पिया पागल। नहीं, हम नहीं, और नहीं। अभी दीदी मारे हमें। ना मारी ही पागल, हमरे घरे आई यहाँ की मरी अरे दीदी, कैसे? मैं अपने घरे से भगाई दी हमें। अरे तो हम बाटी, हमार जागीर है सारा, ई सारा दौलत हमार पागल, उनके बाप कहो का? ठीक बा। हाँ तो? खा, खा, खा। खात रहा, आवा चली। ए, रहा नहीं जाता। खा, खा, खा। अब हमार दीदी ना आई, कहाँ गई? अरे जाओ ये पगली, हम तो बाटी ना दीदी के चक्कर में काहे पड़ी है। नहीं, हम अपनी दीदी के लगे जाबे। अरे बाप रे बाप, चल तोका मड़ई वड़ई दिखाए ला तो बताई हम। चलबू ना? हमरे दीदी के बुलावा। पागल खिचड़ी बनावत होए, काहे परेशान? चल, आओ। आओ, चल, चल, आओ, तोका मड़ई दिखाई दे। सैया लइका नियन सूत जाले कोरा में। वाह, वाह, क्या song है। सैया लइका नियन सूत जाले कोरा में। अरे दिया के अजोरा में ना। अब हे दीदी, मरबो करी, चुप रहा, चला। कैसे दूधावा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में ना। चल पगली, तोका पहले अपन मड़ैया देखाइ लाई। एक बात बोलूं दद्दू? हाँ। आप सॉन्ग बहुत हमका अच्छा गाती। दद्दू जिन कहा कर, पगली, दद्दू कहत तबे तो हमार खड़ा हो जात है। ये का बोला दद्दू? अरे रोवा रोवा पगली, और का? दद्दू फिर कहे तै दद्दू। तो दद्दू लागत है। अरे दद्दू हम ना होई पगली, हम जवान ही। कहाँ, कौनी ओरी जवान? अरे भगवान, तरी शरीरिया झुक गई, वैसे का होत है? आवा, चला, आवा। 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 है साइकिलिया के के है दद्दू? अरे पगली, फिर तै दद्दू कहे, हम कह दाए तोका कहत हई हम दद्दू न होई। तो बुढ़ाई गया। अरे बूढ़ बूढ़ जिन कहा, बुढ़वा में दम बा पगली। अच्छा। का समझत है, बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। चढ़ल जवानी तोहर झोर देई बुढ़वा। अरे बपई रे पगली, देखत है हमार छप्पर कैसे बा, हमेशा बराबर में एसी का हवा लागत हो। हाँ दद्दू, बहुत ठंडा लागत है, यहाँ एसी से अच्छा ठंडा लागत बा। अच्छा। लेकिन दद्दू, साइकिलिया के कही दे देता, जाए चलाए आई थोड़ के। का रे पगली, साइकिल तै का करबे, चढ़ाई जानत है? हाँ। चढ़ लेबे? और का? ला जे, ला जे, तोका चलावे के बहुत शौक बा। आओ पगली, पहले बैठ, बतला के ना है कजनी का साइकिलिया के पीछे पड़ी है। आओ, बैठ, बैठ जा। गजब। जानती है करेजा, साइकिलिया तोका सिखाई कैसे करेजा का हम मैं? अरे तो का कही? का कही तोका फिर? हम तोहार नातिन ही, नातिन कहा हम अरे पगली, जान तो है ककियो न पितियो, ना जिन बोलवा दुल्हन का बहिन है, त अब का कही तोका हम? तू ही देखी जमा तू करेजा, पतोहिया हमेशा झरझरात रहत। अबे अपने दीदी से अब बताई देबे। का बता देबे? यही जोन छिनरात है यार। अरे पागल, इतना निक के तोर बार बा, इतना निक के तोर झुमका बा। कहाँ से बनवाए? ऐसे मोट मोट बनवाए दी का हम? शहर में ले रहे हैं। अच्छा, चल अब की बार तोका हम सोने वाला बनवा दी। हम सोने के ना पहिरी। काहे? वैसे की, ई देखा। हाँ, ई त देखा कितना मस्त हाँ, ई त चानी के लागत है। हाँ। तो तोका सोने के इतना बड़ा बनवा दी। पहिरी थी हम। रोल गोल? और का? अरे पगला, ये है का? तोका एकदम बढ़िया बढ़िया चीज बनवाई देब। नहीं, हमें हार और सब कुछ। का चाही तोका? हार और ना चाही? ना। काहे? हमको नहीं पसंद है। अरे बाप रे बाप, काहे में से चौंकत है तहूँ? अरे बुढ़ऊ दादा, दूरे रह रच के। अरे का भा, दूरे जब बैठा ही पगली। अबे दीदी हेरे लागत हुई, जाई हम। कहाँ जाबी? घरे में। अरे पागल, तोका जवन खाए खोए ओका बताऊ, हम लियाउब पागल, यहीं तै खा पी, यहीं पड़ी रहो। नहीं, दीदी के चक्कर में जिन पर, जानता है, दीदी तो हमेशा तोर फैंसी है। अबे दीदी हमें मारी। मारे तो हम बाटी ना, काहे हड़बड़ात है तै कौनो बात पर? बुढ़ऊ दादा, जाई दे। अरे यार, फिर तै दादा कहे, हम कह दाए, तोका कहत है कि दादा ना होई। गजब बेइज्जती है। तू दादा ही है हमारी। अरे भगवान, नहीं ना, सकलिया से जिन देख, दादा ना होई रे पागल। तो फिर का है? का करी, मजबूर है, नहीं तोरे जैसे कौनो लड़की मिल जात, हम बियाह कर लेत। ई का बोला बुढ़ऊ दादा? सही कहत है पगली, अगर तोर विचार बनत होय तो बताओ। हमार दीदी गई हुए घरे में हेरत होई, हम जात हई। नहीं, जाए दे, हेरा दे, का करही? कह दे गई रहे घूमे टहरे, औ का? तो हमार दीदी भेजवाई दे हमें घरे। काहे के? पागल, घरे काहे भेजवा दी? हम बाटी ना का? हमेशा तै चक्कर चक्कर लखात है। अरे दीदी, ये हेरत हुए हम कुछ। अरे का हेरे कुछ? देखू तो एक लोटा पानी पियावे के तोका लियउबे ना भाई, तो का हेरे ही तोका? हाँ, तो वो जीजू के लगे गई ना बुलावे। तो जाए दे जीजू फीजू के लगे, गा है तो गा रहा दे, तो अपन ही मड़ैया में रहो हमरे बस। जाए खटिया उटिया लाई का? नहीं। हाँ। अब अम्मी चले जा। कहाँ? दीदी के लगे। अरे यार, तक जब होत हर बतिया पे दीदी, दीदी, कितना दीदी ए तू? बुढ़ऊ दादा, अब बस कर, हम जात ही नहीं, तबे दीदी हमें मारी। बकवास के ले चली, दे दे। आ बहिनी कहाँ चली गई नेन, तबले माई हमार नहीं त, अब बहिनी त बहिनी हमार बुढ़वा कहाँ चली गए? ई बुढ़वा नदी गाड़ा ना, जबले मरे ना, तबले कर आदत छूटे ना किरावा के। हम तो बुढ़वा के आदत से परेशान रहते रहे हैं, ई ना ते परदेस रहत रहे हैं। अब बतावा, 2 मिनट लाग ना, हम किचन में जात देरी, हमरे बहिनी के लिए पता नहीं कहाँ फुर होई गए। अच्छा। पानी सानी धरी हो, पहले चली हेरी अपने बहिन की, देखी कहाँ बाटिन माई हो, ना आज पाई ना तो बल भर लती आई। उतनी दूर गए, सारे कामो ना बना, चली साइकिलिया ले ली, थोड़ा जल्दी हो तब सढ़ुआइन से काम बने। अच्छा। अरे सारे, हमसे पहले दादा लहाए लेन। जाम पे जाम चले, सुबह हो शाम चले, बस महफिल ही सनम तुम्हारे नाम चले। अरे स्वामी जी ना, हवा तो नाती पोता आई है। अरे नाती पोता जाए ऊपर बड़े पगली तई बाटे ना, तोरे बलावा हमका केहू को ना चाहिए, हमका केहू को देखाता ही ना, खाली तहिन देखाता अब है। ये दीदी से बताई रही तब। अरे देखा है पहली बार, अरे देखा है ई बुढ़वा एकदम छटियाइ गे बा। साजन के आँखों में प्यार। जवानी चढ़ा बुढ़ऊ के। ये करेजा। गजब बेइज्जती। अरे उन्हन का पहले नंबर तो मैं करेजा नहीं बोला। हाँ, तब का कही? नाती नहीं नाती। हाँ, आज से तोका हम डार्लिंग कहा करब। ई बुढ़वा छटिया, ये बुढ़ाई ना। का भा? छोड़ी दा एतना भाव देखावल, बीच सड़क पर नखड़ा देखावल, बचे पैबू ना अखिया के चोट से, तोहर लहंगा, ए, तोहर लहंगा उठा देब रिमोट से। अरे पगली बैठ ना, काहे हवा तलबीला ता तोका ठंडा ठंडा। हमार दीदी हेरत होए बे, हम बहुत मार खाब अपने घर। हेरा जे पागल है तो हमरे घरा, वो का तोका मारिहीं, मार के उनकर हथवा गोड़वा भूसा कई देब। अरे लाग रहा जाते कोको कोला लाओ, पी लिया दोनों जन, तब सही से काम बने। अरे सारे बुढ़ऊ, अरे तोहका त कम से कम समझे के चाही, बुढ़ौती दाय काव करता है। तई कहाँ से सारे हियो चला है कबाब में हड्डी बनाई रे? अरे बाप रे बाप, तई सही बतावत रहे कि आय बाप सारे हम पूरा बतिया त ना सुन ले अपन सबे के। कब से बतावत ही, मानत ना आवे, हमारी दीदी अम्मी मरिए। बाप रे बाप, रतिया का बतिया छोड़ो, दिन में करेला कबाबी, शराबी सजना, पी के करेला नवाबी। हले भैया, हले, हले। हले, 150 रुपया देता ही तो अपन लबर चूस लै ले है तो। अरे, हमें कुछ ना चाहिए, अपन रखे रहा। अच्छा, जा फिर, जा, तोका कुछ ना चाहिए तो जा, जा। तू एकर चक्कर छोड़ा, तू बैठी रहा पगला, वो जान दिया अपन नाती या कुछ बोले ना वो। अच्छा। दीदी से बताए दी तो हम मार खाब। अरे, सबसे बताओ, हम कहत रहे बतला के बहुत कचर फाने रहू ना, कहू गेंधौरा आटे कभो नहात ना ना, रुका तोहरे दीदी से बहिने बताओ, दुकानी पर अब ना जाब ले। बताए दी तो हम मार खाब। कहाते, जब दद्दू कहाते तब हमार जीव जर गया था पगली। तू दद्दू नहीं है हमार। अरे बपाई रे, तू हमार करेजा हो, दीदी, हमार जान हो। अरे चुप रहो, कल बताए दी तो हम मार खाबे। मार के सारा हथवा गोड़वा तोड़ डाऊ उनका। तो हमार दीदी अब शहर भेज दे हम्मे। अरे शहर ना भेजे पगली, हम तोका शहर लाई चला। तो बुढ़ऊ चुप जा। का भौजी, कहाँ तू गरमान भागी है? अरे हमार छोटकी बहनिया ना मिले पे। अच्छा। पानी पिए कहे से पानी लेके आओ, गए पानी। अरे वो पानी ना पियत यहाँ, दादा के साथे ना मजा मारत यहाँ। अब आए देखो फालतू बोला जिन करो हमरे बहनी के बारे में उल्टा सीधा, जाना कि ना? देखा भौजी, बहुत बोललू, हमें का कहत रहू, कभो नहात ना है ना, गंधौरा ही हम। हाँ, तो सही बात है। हुआँ हमरे दादा के लगे बैठ के ना मजा मारत यहाँ, गुटुर गुँ होत बा। देखा है कि सुन के आवता है? अरे अपने आँखी से देखे तब कहती कि चूतिया का ऐसे कहे। हाँ, चलो, हमें दिखाओ, आवा, तुरंते आवा। रहा बोले कबूतर से, कबूतर से मोहे छेड़े बाटे। और का? का हो? का ना दिगाड़ू कहत रहा, तहार बहिनी, तहार बहिनी, कहाँ हमार बहिन बा? ये देखा भौजी, वो फालतू बात ना कर, बता देते। उठाबू तब जनबू, हाँ, उसे जनबू। उठाई? हाँ, देख तू काहे ना। के आई? हम आई। के आ भाई ये? के है? अनहरी चाप दी सारे तोहरे। अब ले का कहत रहे? तनी खड़ी होवा ता। हाँ, देखत गया। दीदी, हम खाली घूमे आई रे। घूमत गया? हमें का कहत रहो, हम गंधौरा ही, कबो नाय धोइत ना। सही है। बस सही है। चलिए, हराओ, पहले हराओ ता। हाँ, बहुत बोलत रहो। धोतिया देबे काहे? धोतिया ते सारे हमार लगे। काहे धोतिया लेत है? लाज शरम लागत है कि ना? का हो इंदु परी? धोतिया पतो, घर दुआर। तू ही नहीं यार कलऊ। देखत यह, अब इनका बता ना, तुरंत कच्चा धक चापब सही हो जाए, बता देता है। हमें कहत रही कबो नहाइत ना है ना, देखत तो यह। तो सारे कहीं झगड़ा लगाए का रे? दीदी, हम खाली घूमे आए, बुढ़ऊ कहन चलो घुमाए लाई तोके। उहाँ बैठ रहे, कहूँ पियास लाग बाटे। ये बुढ़ऊ दादा कहन चलो घुमाए लाई। अब बुढ़ऊ मन त काट ना भाई, ये दुनो डर है कि चाप दे भाई, पूरी जा बुढ़ाई। उनका जिन चापा, उनका गलती नहीं, नहीं, इनका चापा, इनका गलती बाटे। तू ज्यादा जिन बोला कल्लू। हम न बोली, हाँ? हम ई लागे, ई लागे तोके पहुँचवाई से, चल चुपचाप चल। ए, कहाँ पहुँचौबे? दुल्हनिया पगला गई है, का रहा है, देखा नहीं ना घरे। हम कहत रहे तो बुढ़ऊ दादा, हमार दीदी से भगाई दे। दिन दुल्हन। तो का करी? का तहार कुछ नहीं चला, तोहार सबके तो ठीक बाटे, अपन ले ही पहुँचवा, पहुँचवा। हाँ, पहुँचवा लेबे अपन, नदी गाड़ू नहीं त सेटिंग करैया हन सब जने। के माई तू, तू, ये ना खाली मारत है, काहे मारत है? अरे बपाई रे जी, मार ओका मारत है दादा। तू ही ना यार, तू बुढ़ऊ दादा, हमरे दीदी। टेंशन जिन लगे, काहे मारत यह हो? चल, तोके ही लागे पहुँचवाई, चलो। कहाँ? यही लागे, अरे बपाई। ना बुढ़ऊ दादा, नहीं तो।